नमस्कार। और आप सब कैसे हैं? आप सब भैया ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करत जा, लाइक सब्सक्राइब कर दीजिए, शेयर कर दीजिए। और भैया अरे देख ले जे, यही लड़का नाचत है भैया। और बिट्टू तुम कुछ बोल दा। हमका होली है। बोला, बोल दा, आज गाना नहीं गाओ, आज काम में व्यस्त रहे। हाँ? हाँ, अभी और बर्तन माजत है। ठीक ठाक हो? या काम ज़्यादा परत ना? नहीं। हाँ? देख ले भैया, अरे कहा थी तोहरे यहाँ सौरान जात है। हट जा तू बहिनी। और बोला, अपने यहाँ कहिया गई रहो? के यार? तू? काल? परवा? नहीं, 2 दिन हो गया। भैया अरे गई रहे अपने यहाँ घूमो चली आई, इनकर मन यहाँ आए लागत रहा। और आप सब कैसे हैं भैया? ठीक हैं? देख लीजिए भैया हरा, सपोर्ट ज़्यादा से ज़्यादा कर जाए भैया हरा। अब चलते हैं खाना बनावे। का करी भैया हरा, दू ठे गाय रख लिए ना, टाइम नहीं मिलता है, मगर तब टाइम निकाल के बनावत है भैया हरा। ज़्यादा ज़्यादा सपोर्ट करत जा, लाइक सब्सक्राइब करत जा, शेयर करत जा। और भैया हरा, तबियत ना सही, एक हाथ बहुत दर्द करत है, दवाई बहुत दूरिया से जाई तो भैया ले आई थे। दवाई। हाँ, नस वाले डॉक्टर कैसे? हॉस्पिटल कहाँ? हॉस्पिटल में। हॉस्पिटल में अहमदाबाद में भैया जाई थे, दवा ले आई थे यहाँ थे के। और आप सब ऐसे बना रहा जाइए हमारे वीडियो में भैया हरा, हमें आगे बढ़ावा जाए, हम सब दुलार प्यार दें। और का कही भैया हरा, हमारे वीडियो में सबका स्वागत है। और अब मिलेंगे अगले ब्लॉग में। देख लीजिए भैया, अरे एक मरीज हमारे यहाँ और आवत है। इनका तबीयत नहीं सही भैया। वैसे पकड़े। ये हमार अम्मी रही जो वीडियो पहले बना। ये इनकर अम्मी रही जो पहले संगे वीडियो बनावत रही। देख लीजिए भैया, हरा चीन अब थोड़ा मरीज होइए। अब थोड़ा मरीज होइए भैया, हरा इनकर ऑपरेशन हो। चल, गेम खेल। चलो जी भैया, अरे बाय बाय, नमस्कार सब भैयन के, बहिनिन के, सब आगे बढ़ाएं, सपोर्ट कराएं। अब मिलेंगे अगले वीडियो में।